कहो यार रामू। हाँ मालिक। स्थिति तो यार बहुत ज्यादा खराब हो चुकी बाटे घरे के। हाँ मालिक, तो हम देखत है, आज कई कई साल से देखत है। हमरे बहुत बहुत चिंता होत है जब रात के हम सोइत है। हाँ मालिक। रात भर हमका नींद नाहीं आवत। मालिक, आप झूठे परेशान हैं। रामू के रहतवे आप चिंता मुक्त होइ जा। जब तक हम बाटी, आप कौनो प्रकार कष्ट न आवे देब। हम हर स्थिति आप संभाल लेब। आप हमरे ऊपर भरोसा करें। का बताई रामू, बस तोहईन एक है जौन तोहरे ऊपर हमका विश्वास बाटे इतना दिन से। जानत हई हम कि तू कौनो दिक्कत हमका होई न देबा, लेकिन बात यही बाटे न, पहिले पुरखा पुरनिया हमार इतना तगड़ा रहे, पैसा, धन, दौलत, हर एक चीज हमरे लगे अपरंपार रहा। चच्चट ठे बतावा, ट्रैक्टर खड़ी रहा दुआरे, आज एक ट्रैक्टर नाई बाटे, न एक गाड़ी बाटे। बतावा, ऊँटे से ऊँट रखत रहे चच्चट ठे। का करबा मालिक, थोड़ा सा आपकी नियतिये गड़बड़ होइ गई, जौन आप मालिक थोड़ा सा ले लिया गया, यही में बर्बाद होइ गया मालिक। और जब हम कहत रहे मालिक एका कुल जिन ले, ई शराब और शबाब दुनों बहुत घातक है, लेकिन आप मानबे नाहीं किहे, तब तो अय्याशी मस्त रहे। अब का स्थिति मालिक, कुल बिलाइ गए। लेकिन तब मालिक आप चिंता जिन करा, हम जब तक बाटी आपको पूरा सहयोग करब, पूरी स्थिति हम संभाल लेब मालिक, आप चिंता मुक्त रहा। हाँ। बस तोहरे ऊपर उम्मीद बा हमका। कहो रामू। हाँ मालिक। कहती यार, नदियो दियो खेतवा के अपन कुल जोताई उवाई है कि नहीं? हाँ मालिक, दुइ गाटा छूट गया रहा है। अब एक गाटा जोतवाए। जमींदार साहब। नमस्कार जमींदार साहब। अरे आवत जा, आवत जा। नमस्कार, नमस्कार। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। बैठत जा। नमस्कार, नमस्कार। और का समाचार बा महाराज? बस बढ़िया बाटे, अपन बताओ। एकदम बढ़िया बाटे, आप सब कृपा। तबीयत पानी ठीक ठाक बा? हाँ, तबीयत पानी एकदम बढ़िया बा, सकुशल बाटी। जोताई बोआई का समस्या चलत बा, ठीक ठाक बा? हाँ भैया, कुल बस यही है भाई, जोतात बोआत बा। ओहर जौन खेत रहा, बाकी कुल धान उन लग गए। और सब परिवार सुखी बाटेन एकदम? जी जी, बहुत बढ़िया, एकदम सब फर्स्ट एकदम क्लास। सकुशल है ना लड़का बच्चा सब? एकदम सब फर्स्ट क्लास बाटे। चला ठीक रहा, चाहे ऐसे ही रहे चाहे। बहुत दिन के बाद मौका मिला आप लगे आवे। अरे आप सब आइ गए, यही दर्शन मिल गया आप सब, बहुत दिन के बाद देखे के मिलत बाटे। ज्यादा हम घूमे उमे ते गाँव देश में जाइत नाहीं है भाई। आप समस्या का कह दिया था भाई, घूमता तो रहता ना है आजकल। थोड़ा तबीयत खराब रहत है। जान सही भाई। और सब बढ़िया बा ना? हाँ ठीक बाटे भैया, एकदम। कुछ मीठा पानी ले आवा राजू, पियावा इनका सही के पानी वानी। जात है मालिक, जात। जा ले आओ भैया रच के, सब कुशल मंगल बाटे। ठीक, ठीक ही है। और बताओ भाई। बस यही खेती बाड़ी काम चलत बा। मालिक। सब रामू? कहत रहे मालिक, इनसी से पूछ लेता, पनिये लिया एक सथो सथो चाहिए, पनिये दुनू ले आई। अरे नहीं, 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 अरे भैया, मीठा पानी मत ले आओ, खाली वही चाहिए ही ले आओ बस। अच्छा, ठीक, और कुछ ना, बस। जा ले आओ फटाक से, जा। ये प्रधानी के जौन चुनाव उनाव चलत बाटे, एमन का माहौल बाटे? माहौल सब आपके फेवर में चले। हाँ। मालिक। कह रामू, अबे तक लइ नहीं आया राजू। मालिक, थोड़ा क्षमा चाहत ही मालिक, अब हाँ न पूछी तो मालिक आप बिगड़ जाता है। का भा? ये नाते, भैया हरन से पूछ लेता कि चाहिए जौन बा करिए ही लियाई कि दूधे वाली लियाई? अरे नहीं, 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 नहीं। दूधे वाली। दूधे वाली सबसे बढ़िया चाय है। अच्छा। हाँ। जा ले आ फटाक से। ले आओ। दौड़ के भैया, कहते ही यहीं हमरे बारे में का माहौल चलत बाटे आपके? माहौल सबसे बढ़िया चलत बा, फलाना गांव, फलाना गांव, सब आपके फेवर में बा। जी। चिंता करे के बिल्कुल रचिकेउ ना, का कहिए, फिकर करबे मत करा तू रचिकेउ। बस आप सब कृपा बाटे। हाँ। का बोले? कहत रहे, क्षमा चाहत है मालिक, थोड़ा सा संशय में रहे है, तो हम कहत रहे कि भैया हरे से पूछ लेते कि चहिया में जौन बा, कौन चाह डाली, तसाटी डाली, ताजमहल डाली, कि मोगरा डाली, कि महारानी डाली, कौन डाली? अरे भाई साहब, जौने हो चाहे उहे डाल के लेके आवा तू। अच्छा। जे जल्दी लेके आओ, कब्बे से परेशान कर धरे भाई। ये हमका कुछ खबर लाग है। हाँ। गाँव में कतौ डाका पड़ गए बाटे। अरे हाँ भैया, उन्होंने बड़ा मार पीट दे, कुल का कहिए, बहुत मनई के मारन, कुल का कहिए थे। मालिक, अब मालिक, का बताई? अंतिम बार, मालिक बिगड़ जाए, मोर मालिक। कब रे? बिगड़ जाए। अबे तक ससुर तू चाहिए ना बने पाया? मोर मालिक, ई कहे चाहत रहे मालिक, कुल बन गए एकदम रेडी, जो मैं चाहिए कहन भैया उठाई दे, मालिक रची से यही जाने चाहत है मालिक कि बिना चिनिया के चहिया लियाई कि जौन बा चिनिया नाइक तब लियाई? हट, चल रे, आ चले उठ। तेरे पास कुछ बा हो नाई, का कहिए, खाली नौटंकी बाजी फैले आए बाटे है। चल। का यार रामू, ऐसे ही होत है भाई? का मालिक? दुइ ठे आदमी बैठा रहेन, तू चाय नहीं दे पाया। अरे मालिक, बिगड़ा जिन, कब्बे से तनी दिमाग लगाए है कि कुछ पूछा जिन। और हमरे नियस रहा, तोहार इज्जत बच गई मालिक। का समझत है, इतना दिमाग लगाए, हम सोचा सोचा, और घर में तोहरे कुछ बा? गए देखत है घर में कुछ बटवा नहीं किया, हम कहे अब का करी? तब मालिक यही दिमाग लगाए, आपको बचाए लिया बे, बिगड़त है मालिक। वाह रामू, शाबाश। तब का? तोहरे जैसन अगर सबके भगवान नौकर दे रामू के ना, बतावा रच के, हमार इज्जत बचाया तू, तोहरे के ना क्यों ना? कहे रहे मालिक ना कि आप इज्जत जाए न देब हम, और ना जाए देब, अगर ऐसे रह गए मालिक ना, हम इज्जत आप जाए न देब, जावा की है इज्जतिया वापस कर ले। हाँ मालिक। बहुत बढ़िया। आगे चली। बहुत बढ़िया। हाँ। जा अपन तू काम धाम करा, जा, कौनो दिक्कत ना आवे।